ए जीजी, एक बात सुनिउ है? अरे गाँव में पूरा खिचड़ी पाकत बा। का भय बहिनी छोटका, का भय? का भय? हम तो नाहीं जानेन। आज हम टइमिया ना बहरे निकरबन किहन, केहू से मिलबन किहन। अरे जीजी, नाहीं जानती, उनके बियाह तय भय बा। अब बियाह तय होइ गए, न गाँव के नाव, न कौने जिला में होत बा जिला नाव, न बाजारी तक के नाव नाहीं बतावत है, और न लड़िका खातिर फोटो नाहीं आए। अब बताओ जीजी, केहू आपन बिटिया ऐसे कहूँ बियाह दियत है? अब यह बात ये पूरा गाँव में ऐसे किहे है, न पता बियाह के दिन तारीख कुल होई गए। सही बहिनी, सही कहत हो तू। हाँ जीजी, अरे पूरे गाँव में ये कानाफूसी चलता बा, जानती नाहीं। और का का जानती हो? कहत हन कि अरे हम चरपहिया दियत बाटी, अरे लड़िकवा बहुत बड़ा पोस्ट पे बा। अरे बिटिया इनका छछुन्नर यस बा और लड़िकवा बड़ा पोस्ट पे बा। हमें इनके औकतिया देख के लागत बा तने बड़े घरे बियाह कइ पइहैं। लेकिन उहै बा अपने मुँह में मिट्ठू बनना, वो वाली कहानी बा। शकल ना सूरत, ना पढ़ाई ना लिखाई, अरे कौने गुने उ ई मेर होई। अब काहू से पहले सोचहु समझहु के चाही, कम मनई। हाँ, जैसे छुन्ने पिटियो उतना ही निकी बा। तो बेटवो इसे दम तो हेरे हुइहैं, कहूँ बाँटा आयस। जाओ बहिनी, बोला थी ई मेर के केतनी बड़ो, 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 जैसे जानी परा है, केतना बड़ा मनई है, रुपये वाइप चला थी। ये दादा रे, कहाँ है? अरे हाँ, तब की तो ऐसे ये रहा उनके, तो यह कहा कि हाँ, अच्छा नहीं, उनका मेहरारू देखते नहीं, कितनी बेच नहीं है, पूरा घरा का तो हम तो लागत है बोरा, बोरा का ढेरी खनिया आ जात होई। गठरी छुअरक, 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 छुअरक। चुप्पे, चुप्पे लई जाई के बेच लइहैं, ओकरे बाद घरे छुछुअइहैं। ना खाए के रही, कुछ रही, ओकरे बाद बनत ही बड़ मनई सबके सामने कि बड़ा हम उहै है। अरे जीजी, हमहू सुनेन। बहिनी चटकीला, तुहैं कैसे पता चल हो? तू कैसे जान पायू? तू तो हमरे गउँवा के से इतना दूर तोहार घर आवा खेतवा में, तुहैं कैसे कुल पता चली? कैसे बहिनी, जा बस जा रह जा, हम ही घर रह के कुछ ना थाह पायन। आ ये से कामे बूते में लपटियान रही थे के देखा गाँव भर में आग लाग बा। इतनी बड़ी बात फैली बा, हम जरे जे कुछ पता नहीं। अरे जीजी, हम तो सुनेन कि बियाह दिन तारीख कुल पड़ गए, देखैया भैया होई गए बा, कुल होई गए। अरे सुजंती नाई जीजी, उनके जेठो के बिटिया के बियाह परा बा, लेकिन दोनों भाई में आपसे तनिको पटरी नाई बा। अरे गउँवा में कह के हुआ वही भाई चचेरा भाई से बियाहवा हुआ बा, आ कहा थिन कि तू वहाँ बियाह ना कर, तो वही नाते दोनों भाई में तनिको पटरी, यहाँ तक कि तिलक उलक होई गए, बाकी न बलाई बन के पूछबे न किस। आ तवन, लेकिन ई बात दूरी दूरी वही, हाँ, दूरी दूरी, दूरी दूरी से पता चलता बा, लेकिन इनके घर वालन के मुँह नाई खोलता बा। देखत हौ जीजी, भला ऐसो कहूँ मत है केहू घर मा कि एक भाई के सगे बियाह परा बा, वही दिन अब अपना उधाई लिहीन। अब पता है, देखी हम सुने नौकरी वक्कर ही, यो घरा से एक चिरैयो नाई आए, खुदे सगे भयवा के, सगे भयवा के परिवार से केहू नाई आए। और गजब, लेकिन बताओ जीजी, ऐसो केहू बियाह होत है? एक भाई के बिटिया बिया वही दिन पर खुदे धई लीन और तोने कहथिन कि यस नाई वस। देखत हो जीजी, केहू गाँव अगर केहू बिटिया बेटा रो बियाह परा बा तो सोचत है भाई, एक पर ना कर, काहे से कहूँ भाई आवे जाए तो हमरे घरे, जब तू हमरे, हम तोहरे, तबे तो सब दूसरे के ले जाई। आ या सब भयवा कई हाल किहिन जीजी। जाओ जीजी, उनके घर के तो कहानी कहे भरे के नाई बा। काव बताई, क्यों कुछ मुँह तो बोलत नाई बा, लेकिन पिछवा पिछवा यह खिचड़ी पकत बा, यस खिचड़ी, काव बताई। जाए बहिनी, लेकिन कौने दिन बियाहवा करत बाटी? हाँ? अब कहा जानी, अपना तो कहत ही यस होई, वस होई, बड़ मनइये बा, लम्बी लम्बी बात ही बा। जब गाँव घर दूर दूर तक नाई बतावत हैं, तो का था चलत बा कि दादा कहाँ करत हैं, कस करत हैं। जीजी, पता है, दीना उना उठाए उठावा कुछ बाकी, यहाँ तक कि तिलक तो होबे न करी, वही परीक्षा में, वही एंगेजमेंट में, वही परीक्षा, वही तिलक कुल निपटाई लिही। यके भाते भात कइ दिही। अब पता चला शायद बियाहवा बा तुरंते गौनो दइ दिया था बहन, वही लागे वही हाथे मुक्ति, काम खतम, यके खर्चा कुल खर्चा खतम, छुट्टी पावत हईन। अब बात करिहें कि 20,000 का लहंगवे खरीद दिहन हम। अरे कहत हिन कि 2 लाख में तो उ जौन बुक करत हिन, काव कही जात है जीजी, जौन सब बियाह करत हईन, खाना खाई जात है ना, काव कहत है? अरे वो मैरिज हॉल वाल वह बोले, वह कहत रहे 2 लाख में तो वह बड़ी सजावट बा है, कहत हिन कुल फूले से एक एक कमरा सजावा बा। ये जीजी बताओ, उनके घरे जाओ तो बैठे सरन नाई बा कि ढंग का घर तो नाई बा। और कमरवा में कहा कि मारी फुले लागत बा बियाहवा में। अरे अंबानी फेल भा हईन अंबानी, ये सब बड़ मनई के बात बा। जाए दे बहिनी, हंसाई जाए, ये सस मनई बात ही ना करो, का फायदा बा? अहो, अपने आगे आए, दुल्हा जब फोटो नाहीं देखावत, अरे काव करे केहू? अरे केहू केहू बिटिया टारन केहू भांजी नाहीं पारे जात। ई तो सब झूठा ही है, दादा रे। हे भगवान हो, अरे कवन चांद तारा के आवत है दमादन के, के देख ले चला जाई भांजी। अरे केकर बिटिया सत्यार के सत्यार बते का वहीं बा बियाह करे के? कौने आने में इतना झूठ बोलत हिन? अरे महा झूठा, बहुत हरामी बा, देखती नहीं कौन में बोलत है। हाँ, भेटकुले बटैल जैसे बटैल। हाँ, अरे, कहो तो, आ पेट कैसे निकरा बा, जैसे लागत है बूढ़ बा, ढेर दिनहा लागत है। का ढाक। पहले वो बोली, अरे जीजी, का बताई, हम तो फुटिया दिहे रहन। हम तो देखाई है, अंगूठी देखाई, और कुल कान का कहती बड़ा कंपनी वाला मेकअप का सामान, फोटो देखाई, ये कुल तो देखाई हम हो का। वाली अंगूठी बाय, लेकिन पाए बा, गनवा बिटिया पाए बा, लहंगा उहंगा हो पहिर के खातिर बियाहवा, वही कुल तो हमहू देखेन, लेकिन अब इतना ई कुल नाई जानत रहन, इतना चाल चलन बाय कुल, इतना कुल बवंडल बा इनके बियाहे में, ई कुल नाई जान पाए रहन हम। लेकिन जीजी कुल बतिया तो ठीक बा, ई कुल हमें ठीक ला, लेकिन सबसे चलो ठीक बा, छुपायो तो एक दिन तोहर बियाह कटा, छुपाई दियो, कोनो बात नहीं, ठीक बा। लेकिन ई बतिया सबसे हमें बेकार लगत बा कि दुश्मने के बिटिया रहा तो एक बिटिया के बियाह नाई करत, यानी कि सगे भाई के बिटिया जना में दुई दियो नाई, और तेकरे साथे ई मेर करत इनके लाज नाई ला कि दुनिया समाज थूकी नाई इनके ऊपर। गजब कहिए बनी, यस कैसे कह सकत ही? आखिर उहो बिटियवा तो इनके बिटिये लागे, उनहुक तो फर्ज बनत है एक दिन पर बियाह ठानी। ई कितनी बड़ी बात हुए बा, लेकिन ये मनई, ई मगरमच्छ बा, मगरमच्छ। अरे जीजी, हम तो इहो सुने जानत का कि अपने लाई बिटिया मंगाए, दुई दुई सेट मंगाए, लेकिन ये जीजी, रुपयवा तो इतना भाई नहीं, कहा जानी कहाँ से इतना भाई आवत हईन, करत हईन। आ वही भैया बिटियावा के जीजी, एक लत्ता नहीं दीन, एक लत्ता। अरे शर्मो नहीं लाग, बताओ ले हाल, उहो तो इनके बिटियवे ही। लेकिन जीजी, हम तो इहो सुने ना जीजी, खास बते से बतावत रहा उनका, जैसे उनका उठना बैठना बा। बहिनी, सुनेन है खाना ना नीक नाई रहा, लेकिन यही से मन का थोड़े बलाए रही ना रे, सोचे हुई भेद खुल गई ना, यही नाते। लेकिन वही से कहा थी मने वे ढियर आए रही, ढियर आए रही। और यही से के बलाए ना भाई, वक्त परिवार में नहीं ढंग से आई, गोरी नहीं ढंग से बनाई तो के का बलाई? हरियन से भाई आए रहा ये कुली। नी बा हरियन से दीही ना, देखा ना बहनियन, काव दीहिन, काव झूठा, काव पूरा, काव के सच जान। लेकिन ताली देख बजाए थे। अच्छा, ई बताओ, यहाँ होवत कवन मीट बा? ई कवन मीटिंग इकट्ठा होइके सब जनी करती बाटी? हम बहरे आएन ह, तबे ठमक गएन, हम कहेन देखी का होत बा। यहाँ देखें सारा मेहररुआ परपंच चलत बा। इहे सिवाय तोहरे मेहरारून के, सिवाय पंचायत, सिवाय पंचायत, यानी के घर के, वन के घर के कहाँ निकला और कुछ काम बा। चली चच्चा, कुछ खानो पीनो बनावा। हम ड्यूटी से आई गएन, हमरे खाए के टाइम होई, लेकिन तोहरे लोगन के मीटिंग खत्म नहीं हुई। कब से मीटिंग चलत बा भला? कब से चलत बा? ठीक बा जीजी, हम जात बाटी, हमरहू आई गए होइहैं, हम जात बाटी। जीजी, हमहू जात बाटी, हमहू जाई देखी का होत। जा बहिनी, जा, जा, देखत नहीं है, वहाँ है, ना देख चिल्लात है। कहाँ केहू न देखो, न जानो, न समझो, तुरंत चिल्लाए लागत हो। उनहू लोग का सोचिहैं, आ रही, 2 मिनट बैठी रही, और बैठी कहाँ, खड़े न खड़े तो आत रहन। अबहीं तो थोड़ी देर भय। का मीटिंग, केहू मीटिंग मीटिंग नहीं होत रहा। दू टोक हम लोग बतुआ है सके, चला जा, तू खाली बैठ के का करी? काम धाम होई गए, 2 मिनट I गया तो कहीं बतुआए लिए ना, हमसे नहीं फुर्सत रहा दिन भर काम में कला, नाश्ता बनाओ, लंच बनाओ, डिनर बनाओ, दिन भर खाली चुई घुसी रही थे। चलो हमार खाना निकालो, मैं 1 घंटा टाइम, ओकरे बाद खाए के पी के हम जाई। भैया बाबू नमस्कार, देखत है, दुई मेहरारू अगर बैठ के बतुआए तो सब लोग इहे कहत ही मीटिंग करती हो, पंचायत करती हो, सरपंच करती हो। का भैया बाबू, इहे बात हुआ था काली? बहन जी, बहुत बहुत धन्यवाद, प्यार सब लोग बनाए रहो और अपन कमेंट किहो अगर आप लोग अच्छा लागत होई। नमस्कार।